ये बताओ गुठला, ये जगह आपको कैसी लगी? ये पसंद आया ना आपको ये जगह जो मैं अपने मिलने के लिए चुना हूँ? बहुत अच्छा लग रहा है। यहाँ का नज़ारा तो बता रहे हैं, दिल को मोह ले रहा है। इतनी खूबसूरत जगह है ये, और चारों तरफ हरियाली है, पानी में बत्तख तैर रहे हैं, चारों तरफ सुंदर सुंदर फूल खिले हुए हैं, और किनारे किनारे पानी है, बीच में हम हैं। इतना खूबसूरत नज़ारा है कि हम आपको क्या बताएं। इस जगह पर लाने के लिए जितना आपको धन्यवाद बोलें, उतना कम है। जितना आपको thank you कहें, उतना कम है। अरे, तुम्हारे लिए तो मैं जन्नत ढूंढ लाऊं, जन्नत। ये तो खैर छोटा सा पार्क है, और तुम्हारी खूबसूरती के आगे तो ये सब पार्क वार्क, हरियाली फरियाली, फूल फाल कुछ भी नहीं अच्छा लगता। बस यही दिल करता है तुम्ही को देखता रहूं एकटक। हाँ, नहीं तो ऐसी सुंदर लगती हो तुम। काहे अपने पप्पा से बतिया ना जल्दी करत हवा हमरे सदिया के? जल्दी हमरे सदिया के बतिया करा कि एक लड़की पसंद कइ ले ले, सदिया करे के बा। जा तुहू उल्टा पलटा बतियावेलू। हमरे बप्पा के और हमरे अम्मा के तो सदिया करही के पड़ जाई, लेकिन तोहरे घरवा केहू आवे तब ने, केहू आवे, पहिले लड़की वाले आवे ने, लड़का वाले नाई जाने पहिले। हाँ, समझेलू नाई कुछु। हम्मे थोड़ा जाए के बा पहिले तोहरे घरवा, तोहरे घर के मनइये आवे, देखें घर दुआर सब चीज देखें, फिर तिलक फलदान हार अकड़म 22 चढ़ाई जाई, तब न जवन बा दान दहेज हमरे अम्मा बप्पा मंगिहें, ओकरे बाद जवन हो पसंद के देवे लेवे जवन हैसियत होई तवन वो लोग कबूलिहें, तब वही लागे आगे बात बढ़ी ने। एकर तू जवन बा, थोड़ा मत बढ़ावा कि हाँ, मतलब सबके पता चल जाए कि हाँ, मन पसंद एक दूसरे के चाहिला। केहू जान न पावे, अरेंज मैरिज जौन टाइप का शादी हो जाए, जानलू? केहू न जान पावे लव मैरिज है। का कहते हो? ऐसा आइडिया लगल। अरे तो हमरे जौन बा ज्यादा दान दहेज तिलक फलदान केहू देई नाई। हमार तो भैया बहुत जौन बा सरकारी जॉब नाई करेले, प्राइवेट करेले। हमरे जौन बा भैया कमाले, तीन ठे भैया लोग बाटे, थोड़े थोड़े पैसा कमाले, ज्यादा पैसा नाई कमाले। घरे भाभी लोग हैं, लइके भतीजे हैं, ओमे पैसा बहुत खिंचाला पढ़ाई लिखाई, पैसा बचत नाई, हमरे पढ़ाई लिखाई में लग जात बा। यही माले कहत है कि अपनही आई जाता, अपनही जौन बा देख सुन जाता घरा दुआरवा हमार। और सदिया बतिया के बात कही जाता, दान दहेज कही दे न मांगे, न तुही ला दान दहेज। दान दहेज लीबा तो सदिया बियाहवा नाई होई पाई, ऐसे रही जाई फिर। जनला, हमें तुहे दूरे होई जाए के पड़ी। शादी बियाह जवन है, त तिलक फलदान के व्यवस्था नाई इतना बा। जनला, ये नाते कहत है। त का तू सोचत हियउ कि मने फ्रीये में हमार माई दादा जवन है बियाह कइले हैं हमार? हमार बियाह शादी तब न देखा सपना होखे के, होई जाई दूसरही से हमार। जनलू, यह तरह ढिल्लवाही तोहरे घर के मनई करिहें त। अब ऐसन लइका दिया बाती लेके खोजिहें तोहरे घरा वाले, तो नाई पइहें हमरे जैसन, जितना हमरे पास प्रॉपर्टी है, धन दौलत है। जनलू, वही नाते कहत है, राज करबू राज, हमरे किहाँ आ जाबू त राज रजबू तू, दुख नाई उठाए परी कब्बो। हाँ, ये नाते कहत है, दान दहेज थोड़ा बहुत मर पटक जुटाए के दे दिहे कैसो, त बियाहवा होई गइले बा त तू रानी बन के रहबियो, राजपाट तहार चली हमरे घरे। जनलू, वह नाते कहत है। त बिना तिलक दान दहेज फल फलदान के बियाह शादी नाई हो पाई, त का फायदा है? का फायदा है प्यार व्यार कइले? ओसे बढ़िया तू जौन बा, ब्रेकअप कइला, खतम करा रिश्ता उश्ता जौन भी बा। जब हम कहि देली एक दाईं कि हजार दाईं कहि देली एक बतिया कि हमरे दान दहेज तिलक फलदान के व्यवस्था नाई है, जानला? और बहुत दिक्कत होइ जाई अगर जौन बा तिलक फलदान दान दहेज के व्यवस्था करे के पड़ जाई। यही के वजह से कहत है शादी बियाह कइले, खतम करा बवाल जौन है। आखिर सदिया करबे करबा कहीं न कहीं ना। तनिका उहे फल फलदान दान दहेज ज्यादा पइबा, थोड़ा कम लीहो दान दहेज। कहे ना कि प्यार जब हो रहा, दान दहेज नाई लेवे के चाही। जानला? कई लेवे के चाही शादी बियाह। तुमके दान दहेज प्यारा है कि हम प्यारा है, हमें ही बता दा। ऐसन बात नाई है गुठला, प्यार तुमसे हम बहुत ज्यादा करीला, लेकिन त प्यार वार मोहब्बत के बात जौन है, ई सब अलग है, आ दान दहेज तिलक फलदान ई कुल के बात अलग है। ई कुल बात समाज में होला, आ प्यार चुपके से होला। त प्यार वार के त आदमी प्यार कई लेला, लेकिन जब नाई फिटियाला, शादी बियाह सही से तय तमाम नाई हो पावत, त बियाह दूसरे से कई लेला। लेकिन हम तुमसे ही, तुही से बियाहवा करे चाहत हई, लेकिन तोहरे भाई भौजाई के जवन है, हमरे बाप महतारी के खुश करे के पड़ी, तब्बे बियाह होई पाई। न हम इतना नाई जौन बा मनबढ़ बाटी अपने घर में कि हाँ, हम अपनी मर्जी से कौनो काम कइले भाई, नाई हम तोही से करब, नाई हम तोही से करब। अगर ज्यादा हम जिद उद करे लगब, बस पापा हमही के खदेड़ दिए घरवा से। काहे कि अबहिन हम पढ़ते लिखत हई, ज्यादा पैसा कौड़ी त कमात धमात नाई है कि हमें भगाई दिहे घरवा से, त हम जौन है चले जाब तुहें लइके कहूँ खाए जी ले, भिखिए मांगे के पड़ जाई हमही के, त का करब हम, बतावा? एकरे वजह से कहत हई कि एक बार मर पटक के कैसो खेत बाड़ी बेच के तहार भाई 1 बीघा बेच डाले, चाहे 15 बिस्सा बेच के कैसो कई धई दे, महतारी बापे खुश कई ना, ओकरे बाद तोहके त राज करे के, तोहके त हम हाथे पे लेके रहब, हाथे पे। एकदम जान ला, बहुत इज्जत से रखब तुहें हम, जान लो। एह नाते कहत है। अच्छा, त तोहरे कहले के ई मतलब बा कि जेकरे दान दहेज नाई रही, तेकरे बेटी बेटा के बियाह नाई होई, है ना? तोहरे जैसे दहेज के लोभी बाटे दुनिया घूमत कि मने दान दहेज चाही, चाहे हर हालत में, चाहे खेतवा बेच के दे, चाहे घरा दुआरवा बेच के दे, चाहे जैसी दे, लेकिन दा। इतना नाई लोभी बनल जाला ना कि केहू के खेत दुआर घर दुआर बेचवाए के कहा, बेचे के कहा। तोहार खेतवा घर केहू बेचे के तोके कैसन लागी? बाटा निहायत बेशर्मे इंसान तू लौकत। तू का सोचत रहलू, फ्री के मुर्गा फंसाई के ओके का हलाल कई के बिरयानी बना खाई ले? ई सोचले रहलू? ऐसा नाई हो पाई। नाही, नाही, अरे काहे? तू मोटा मुर्गा बाटा, तू ऐसे कैसे फ्री में बिक जाइबा? तू कम से कम 2-4-10 लाख में बिकबा मजगरे, ओकरे बाद तू हलाल होबा। तोहार बढ़िया चिकन बिरयानी सब खाई नोच नोच, तब सही रही तोहार। तुहूँ गुठला तिलक दान दहेज के चक्कर में तू परल हौ। अरे तिलक दान दहेज जौन बा हमार बाप महतारी तोहार घर के जौन बा जिम्मेदार लोग सोचे बिचारा, हमन पचन के कवन जरूरत बा इतना सोचले बिचारले के? काहे नाई सोच जाई? शादी बियाह के बारे में, दान दहेज के बारे में हम लोग ना चिंता करब त के करी? के चर्चा करी? कम से कम बातचीत कइले से ई पता चलत बा ना कि तोहरे मनम का बा। ई पता चल गई कि दान दहेज एक लोभी आदमी बाटे, उसे तो नाई पता चलत। ई का करत हो? हाँ? भला भइल नहीं त रहे ना देबा का अब एको घरी में? अरे जनतू नाई, हमरे माई बनाए दे लाल खेतवा में से ले आई सरसों बथुआ के साग, वो खाए लेले, हमरे गैस बनि गइल अजीब सा। भागा भला भाई, सांस लेब दुश्वार कइ देहला। इतना सुंदर पार्क लेकिन एके बदबूदार बनाए के छोड़ देहला। भला चला हटा, हमें जाए दा। हाँ, दिमाग खराब हो गया, तो बतियो ना तोहर समझ में आता, अजीब तरह के बात करत हवा। जैसे जाए के बा त जा सके हो, ठीक ना? इतना बड़ा इल्जाम मत लगा के जा कि बदबू फैला देना, बदबू फैला देना, थोड़ा सा पेट खराब है लेकिन नाते। और जौन बा तू बड़ी साफ सफाई वाली है, वो अपन दांतवा देख लियो कोई शीशा में, सड़ के एकदम कीड़े मकोड़े घूमत हो वहीं में। अउ बोलेलू तब मुँह से थूक फेंकेलू, ऊपर से ना गन्हालू, इतना तगड़ा मुँह गन्हाला तहार, ब्रश कुल्ला नहीं सही से करेली। आयल हो दूसरे के ऊपर ब्लेम लगावे। जाए बा त सीधन जा, दान दहेज तहरे व्यवस्था नाई बा त हमें इतना बड़ा जरत हो हमें देख के। नाई दान दहेज देबू त बियाह शादी हो जाए का? सेतिये बियाह होई? तू का चाहत हो कि भाते बियाह हो जाए? चुपे चाप रहे, बता दे, बोले भर मत। आइल हवा दांते के उठुआ करे। ठीक बा, हमार दांत बदबू कराला, हमार मुंह बदबू कराला, हम ब्रश कुल्ला ना करे, हम जात है। आ तू जौन बा अपन पाद मारत रही 24 घंटा। ओ देख ले, आइल हमें बुराई करे। अब तो तुमसे हमार बियाह होइए रही, तबो ना होवे देब हम तोरे जैसे जनी से।